अच्छा, और बतावा, हम ही कुल करत रही, जैसे हमरे भरोसे पूरा घरवा फनले होने ना लोगन, बिना हमरे कइले ने ना कह जाला, बिना केहू को उबरले उबरत ना माने, उहे हाल हमरे घरे हौ। हमार बूढ़ा है, हमेशा खाली हमें झकझकौले रही, आखे बिटिया ओसे कौनो मतलबे ना हो। एके हमरे हुआं बड़ी बड़ी बात हक के लिए चला बियाह कइ के रानी, हमरे घरे महल अटारी, इनके भगवती ले जाकर कट्टा में लिया के मरले में एकदम नाश कइ देल हुआं। एक तो लइटियो ना रहत ये बगल। हाँ। सासु ताना मारे नी ननद ताना मारे, तनवा नहु मारे ने, तनवा नहु मारे ने। जेकर संगवा भइल बियाहवा, तनवा नहु मारे ने। जल्दी जल्दी पटो के चली, फटाफट अरदान डाल दे ना, बेला हो गेल, घाम हो गेल बाटे। हे दीदी, हे। का छोटका? अरे कहाँ रहलू रानी, तब से सूत उठ के तू कहाँ गए रहू? अरे हम बरदवानी में रहली, झाड़ू लगावत रहली है। का करता रहू, भैंसिया गोरुआ कियन? का गोबरा के काछे? अच्छा, देखम का? कहाँ लगत है? नाई तो नहा धो के गल रहली ना। ई कहत ला ना का? कि कजली के देख ला, फोन से पता नहीं किसे बतियावत बाटे। एको काम धंधा करे के ना, बस ए बहिनी, हमहू ना कुआई गइल ना, हमरे छाती बैठ के ना मुंह में दरत ही। काली बुढ़िया कही बुढ़वा कंचोदवा को घर बियाह शादी कर दे बुढ़ऊ, उमर समय भइल, अपने उमर समय पर अगर लड़किन के बियाह कर दे ने, तो का बोल जाला, अपन परिवार संभाले लगे, लेकिन हमारा बहिन लड़का ह, जल्लू। हाँ, तो एकलौती है ना, तो जौने दिन नकिया कटइहे तब समझ में आई ना। बहुत यार, का बताई रंजना, हम बहुत बर्दाश्त करत हई। ए दीदी, का? बर्दाश्त करे के देखा एक हद होत है, जानू? अगर बर्दाश्त के बाहरे हो जाता तो ऐसन करा उनके एक दिन कूच दे तू धर के। तो ये तुम्हें पहले ना बतावा, कब बइया उनके लतिया जाती है, मथवा गोड़ा तोड़ के उनका रख देते ही नहीं। हाँ। फोने से बतिया तो उनका दिमाग सही हो, कहाँ बतियावत हो? वो वहीं पिछवा। बतियावे। एक काम करा ने। एक दा, हम पछोरा थिला, तू जा। एक केरा ओरा दिया, हम जाती ने। चला, अब ठीक है। एक रख के ताई तोहू आवाज, ताकि इधर से हम मारी, उधर से तू मारा, तब एकर अक्कल खुली, वैसे ओकर समझ में नहीं आई। एकदम सही कहा तू, कनवा आई साइड से उनके देवा। अब चला थी ने? चला। चला थी, आवा तू। चला, चला ना, गा है दीदी ना, अब हमहू मारब, बहुत हमके बोले रहनी ना। हाँ, हेलो। हाँ, और ठीक है या? अच्छे, हमरो के देखत है या, स्कूल बंद हुए। आई जब हुए स्कूल खुली, माई बाबू पीछे पीछे लगल रहलन, दू ठे दलिद्दर भौजाई हैं, भौजाइयो हरदम लगले रहलिन। यही से सोचिला कि तनी चोरी से बतिया ली, फोनवे ना उठावला तू। हाँ, माई बाबू ते हरदमे रहलेन। हाँ, हाँ, और सब ठीके है। चला ठीक हो, रखा, रखा, माई बाबू अथ रखा, रखा। हिंदी पढ़े खो, विज्ञान पढ़े खो, भूगोल पढ़े खो, इंग्लिश पढ़े खो। इंग्लिश तो पढ़े के सहूरे ना हो, ले है, तबो याद करब। का बेटी? का बाऊ? बहुत पढ़ाई मन लगावत है ना? हाँ, हाँ बाऊ, का करी? हम तोसे कहत रहे कि ना हमार बिटिया पढ़े में नंबर एक का। हाँ, हाँ, बुढ़ऊ, हमहू समझत रहे। जब देखा बेचारी हमेशा बड़बड़ाते रहत है। हाँ। हाँ, दिनों रात एकर खाली ध्यान पढ़ाइये पर रहत है। तब का, हमार बिटिया समझदार है कि हाँ, पढ़ा बहिनी, तू जितना पढ़बू उतना पढ़ाई। सारे के खेत अपन जमीन बेच देब, लेकिन तोहाँ पढ़ाइब। हाँ बाऊ, हाँ, हम पढ़त तोहार नाम रोशन करब। हाँ, ताकि केहू कहे कि झटकू के बिटियवा एक पढ़ लिख के बढ़िया के नौकरी पाए, तोहे सरकारी नौकरी देवाइब। हाँ बाऊ, ठीक हो। ठीक बा। तू टेंशन जिन ला माई, हम नाम रोशन करब। बेहरिया ना बैठा हुए का बैठी हो? अच्छा बिटिया, आवा भाई। टेंशन केथा के रे बहिनी? अत्ता है, दू ठे पतोह है, दू ठे लड़िका ना, हमें केथा के टेंशन होए? बस यही बात कहो थे कि हमरे बिटिया केथा के दिक्कत नहीं आवे बस। हाँ बाऊ, दिक्कत केथो के ना है हमें। हाँ, ता कहत रहे खाए होए कि ना ता? हाँ, खैली। खाना पीना एकदम दबाई खावा करो, ओन्ने जिन देखा कर। ना देखिला, हम खा लीला जौन खाए रहला। ओन्ने खाए ना खाए। खूब ध्यान लगाए के बिटिया, तू पढ़ा लिखा, खाली काम अक्का जिन करा। हाँ माई, ना कर, उन्होंने दू ठे जवन है ना, हाँ। उन्ने करिहे काम धंधा, तू करा मत अक्का काम। ना करब, खाली पढ़ब। हाँ, बस खाली तू पढ़ा लिखा, माई बाबू का नाम रोशन करा। हाँ। बस। हम तो कहबे करे कि देख ले, तोके हम कहि देते, कौन ने जवन करे को ओन्ने से कराए, लेकिन हमरे बिटिया से काम कराऊ जिन। हाँ, हाँ, बुढ़ऊ, अगर फेल हो भाई, कौनो दिक्कत है, तोही के हम बताई, बताई। ठीक है, ठीक है, बुढ़ऊ, काहे के हम नहीं बताई तू। नाहीं फेल ना बाऊ, हम पढ़त ही ना, टेंशन काहे लेते है तू? हाँ। तो का हो बाऊ, हमें मोबाइल देवाई दे, हम लाइन से, मतलब कवन कहत रे? ऑनलाइन? हाँ, हाँ, ऑनलाइन। कि ऑनलाइन पढ़ाई करब हम, तोके मोबाइल देवाई दे सर, 25,000 रुपया के बताओ। अब तू मन लगा के एकदम पढ़ा। हाँ बाबू, एकदम पढ़त ही हमकी। हाँ। अरे हमार बिटिया हो। ए बूढ़ा, ए, चल, हाँ, चल, बलुइया गोलियाइ हाँ, बुढ़ऊ, चला, बलुइया गोलियाइ ला, जवन कि आयल शौचालय। ठीक है बहिनी, पढ़। बनावे के है। हाँ, ठीक। चला, फिर से बतैया ली लगाए के, माई बाबू गन भाड़ में जाए, इतिहास भूगोल भाड़ में जाए। हम जाते दोबारा बतियाई। हेलो, हाँ, ऊ ने हमें हमारा फोनो काट दे रहे, माई बाबू आ गलन, शिक्षा देत रहन कि बिटिया पढ़ा, नाम रोशन करत ही ने बतिया के तोसे। आवा दीदी, आवा, आवा, देखाइए। का करतू है? कुछ ना, पढ़त रहे। लड़ाकू विमान, एको काम ना करबू, खाना वाना चला बनाए ना, हमार बने करिया पिरात है। तोर का पिरात है? हमार मूड़ पिरात है। काहे ना बनैबू हो? हमार माई बाबू का गलन खाली पढ़ा तू। एक काम करा ने, दहेजवा में अपने माई बाबू के ले ले जाया। ए दीदी, तब तो कुल मुसीबत चल जाई। ए, चुप। दहेजवा में ले ले जाए, तोर माई बाबू नौकर बन के काम करिहैं, ठीक है? हम खुदे कई लग जाए के वहाँ। जब ये जंगर चोट्टी ना हो, जांगर चलते ना, तोरे जंगर में घून लग गए, हीन होई गए, एक लोटा पानी ना ले सके, तू भतारे घरे का करबू तू जाए? भतारे घरे करन ने, दू दू भौजाई हैं, तक सब का करिहैं? दू दू भौजाई तोर खरीद के आए ले, और हाँ? का? हमार माई बाप का गन बिटिया तू खाली पढ़ा, उन्हें माइया बाप तो मना बढ़ौले हवन, और क्यों तोहर मन ना बढ़ौले? हमार बहिन रहतू ना पटक देते, यही मरी जातू, निपुरी जातू तू, हाँ, एकदम सही कहा। जब तार बहिन रही तब ना। चल, एक काम कर, चल काम कर। ना करब। काहे ना करबू काम? वैसे ना करब। देख कैसे लड़त है, तब बोलता रे। इतना झगड़ाऊ ई बाटी ने, इनसे तो हम एकदम खिसियाई गलीला। हमार न, अगर सही में बहिन जौन कालू ना बहिन रहती ने, तो इनके हुचे हुचे मारी। मरतू, ऐसा मरतू। देखा कैसे लड़त ही। करे? लड़बी रे, लड़बी? खाली हट जा छे। हे दीदी। ए, हट जा, लगौले हो जान। हट जा, अच्छा, ये सिखले रहबू? हाँ ना, हमने हमार माई बाबू चल गए तो मारे थू। माई बताए बब्बे। का करियन तोहर मार, तोहरे बाप से मारो, उस टंगिया छटक जा हो, बहिरे कंचो तो मारब कनवे फाड़ जे, समझलू? बड़ी आई है। मरबू, चला मारा मऊ देखे कैसे मारलू। चल काम करते। ना करब। का थी कैला? कैला काम, चल के ए, दीदी, लगैले ही ना? लगौले। आटा लगैले। आटा लगौले ने? हम ना पीसब। सुना, आटा नहीं, एक एक कहता खाना बना, बधावा होता नहीं, चलिए हमने नाचे। हाँ। अत्ता जो रे, जो खाना बना। काहे? तू जाबू बधावा देखा, हम ये पागल ही का? तू पराई धन आऊ, मैं जाया बधावा देखा, ये जाबू गुलछर्रा लूटे गाँव में। और का जइबे करा? अबे हमार माई बाप हन। ए बहिनी, माई बाप हन, माई बाप के बदौलत ई समझ ला कि हमने के नकियो बोर देंगे। वैसे आईनी है दबके, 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 हई देला थपुआ के नहीं, मोबाइल का हमार बिटिया कलेक्टर बनी। उ तो बनबे करब। बिटिया कोने अतरे, हेलो, हाय, हाँ। कलेक्टर ना बलेक्टर बनबू तू। बन जाता। जेके बने के रहला ना, ओकरे पास दिमाग सेंस राखे, तू सबसे बड़ी चूतिया हऊ। ई का वो करिए, कोट पैंट से जाइए फैसला करवावे? का कोट पैंट रे? अरे कोट, कोट, कोट से। अच्छा, कोट पैंट से नाही वकील ना बनिए, ठीक बाने? हाँ। वकील लायक थोबड़ा हउआ, पुलिस लायक इनकर हाइट है, पहले पूछा 50। है, ये है, देख ले तू ना। कौनो बढ़िया अधिकारी मिल जाइए ना, तो आज तमचिया पर नो ले लिहन। चला लेवे। हाँ, चला लेवे। ए दीदी, एकर बियाह ना ऐसने लड़का से कराओ ना जवन लंगड़ उल्लू जैसे का। नाही, दूनो बेला चढ़ला लात मारा है। हाँ। तब हम सिखा दे अपने भगवान के, तोहनो ना जनक मारी है दूनो लात। ए, उनका भगवती ले जाए, उ मरिहन, ऐसे मरिहन, उ जमाना गयल, बहुत बर्दाश्त कैली, ठीक हवे, तोहार तो सबसे ज्यादा हमने बर्दाश्त करके एकदम तंग आ चुकली। जब तोहार सबके ना बर्दाश्त कर, तब अपने भतारे के बर्दाश्त करा। अरे हमारी, तब एक काम करे ने, रोज ओरहान हो, आई ने, रोज झटकू जौन तोहार बाप हो, रोज पहुँचियन पगड़ी लेके, "भैया, हमारे बिटिया गलती लड़का भइल, लड़का, लड़का में बड़का हो जाती, लड़का भइल।" फपुआ की नहीं। कैसे ऐसा फाइन देख ला। दा हमार मोबाइल, दा हमार बाऊ देवाए हन। बाऊ देवाए हन, तेकर मतलब का? तू ना देवाए हो, जानू ना है। अच्छा, हम ना देवाए है, तेकर पैसवा हमरे भतारे के लाग रहा है, जौन बाऊ गच्च धरे निकाल के बैंकिया में लप्पा देन थमाए देहन लियाई। मैया पैदा करन की जौन पैसवा रखे रहू लेके। अच्छा, माई पैदा कैले रहने तो माई तो तोहार माई मलकनवा ले, और तोहार माई कमवा काहे के मैया बाऊ तो पैदा करके देल बाटेन। माई बाऊ पैदा कइके तोहर माई बाऊ का करे बियाह शादी का तोही रह गेलो, तू तब ठीक रहा, हमने छिनारी जिंदगी नरक हो गेले, घरे आके बहिर चौदनी लिया के बियाह गवन कराए के हमार खाली। तोहर माई बाऊ पैदा कइके देलो, एक काम कइले हो तूने, हमने के बियाह ना से बल तोही यहीं बैठ गेलो, तू रास तब जिंदगी नरक हो। ये बहिर चौदनी जौन एकर मतरिया कंचोदी गइला का बिटिया, एक काम करे, हमरे नान के बिटिया है ना, एक तोहार आदमी है, एक नान के देवर तोर भतार रख ने। हाँ। तू है कुछ ना करे कोई। बड़ी बड़ी बात कह के बहिर चौधरी लेके आइल, कंचोदी राणवा यहाँ आए के दुनिया भर का नदी में गइल कपड़ा कचरवावत है, तो लैनी के घास कटवावत है, कब्बो अपने घरे ही कुल ना करे रहे। देखा लेकिन ए भौजी, तू ना हमरे माई के इतना फालतू जिन बोला। तोहार माई वही लेख ये है। माई समनवा बोले चाहिए ना, तब तो ना मुँह खुलल। के? तोहरे माई बहुत बर्दाश्त कर लिए, तो कि तोहरे माई के ना तो तोहरे माई के मने डरा दो का? नहीं, तोहरे माई डराब हम। हमारे माई का डरा, हमारे माई बिटिया रहतू ना, कहिए तो हम बाल ना बस। समझलू? तोहे बोलले होतन त आज ऐसे ना बोलते। ए, तू इज्जत से तोरी ना फोन लेके यहाँ हुआँ भतार से ना बतिया। ये पढ़त रहे, समझू, बतियात ना रहे। जे पढ़ा ले ने, उ घर में पढ़ा ले, यहाँ हुआँ लिया के फोन लेके यहाँ ना बतियावल बैठे। लाइट ना रहा, तब हवा चल रहा, तब बैठ गए। सुना पहले, हाँ, सुनावा। कौन पढ़ाई घर के पिछवरवा होत है? कौन होत है? हाँ। अरे बैठ के होत है, और कौन पढ़ाई होत है? मोबाइलिया के ले कनवा के लगाए के पढ़ाई होत है? ऑनलाइन पढ़ाई होत है। अरे बाप रे, ऑनलाइन पढ़ाई करथिन दीदी? हाँ, एक अक्षर के भेंट ना, ऑनलाइन पढ़ाई करत ही। नहीं, बिना अक्षर के भेंटा होइला पढ़त है। तोसे ज्यादा तो हम पढ़ल लिखल हिला, जानू। तबे तो ऐसे बोलत हऊ, पढ़ने ना रहतू तो बोलतू? के? ए नहीं। पढ़ल लिखल है तो उ बोली ना, ना पढ़ल लिखल है तो ना बोलत ही, बहिर बकचोद हिन का? और का? हाँ? नहीं, हम बहिर बकचोद ही। खल लोला कस का तू जब से बैठल तब से तार लोला दिखत है। जब से, हाँ, ले, ले, भाग, भाग, ले, हट, हट, भाग। जा दे अपने माई हाँ, जो अपने माई बाबू के, माई बाबू के बड़ी आई है। हे दीदी। का? बुढ़िया अब अगर बताए दे जाए के ना, तो बुढ़िया के तो हमन के जियल मुहाल कर दे। बुढ़िया के हम ना डराए वाले, बुढ़वा, बुढ़िया के बुढ़वा बहुत बर्दाश्त कर लेवा, बुढ़वा खस के बोल देब ना, बुढ़वा कही, "ठीक कैली पतोहू।" हाँ। हाँ, तुका समझत हऊ। तब त बहुत निक बाटे बुढ़वा, ज्यादा बुढ़वा बोली ना, डंडा लेके मुँह में हुर दे। हुर देबे, जा अपने माई बाबू बोला, एक काम कर नहीं, हाँ। चल हमने आराम से तख्ता बैठ के नहीं, चल जा आराम से खाए के रतिया। नाही, आराम छोड़ा, चले घर सोहर देखे चले। सोहर ते घोटले रहू, पेटवा ढिंगवा में रही जगहिया, तब ने कम्मे खाए, वहाँ गइले के बाद लड्डू मिली और खाना वाना मिली, बचौले रहे, पेटवा खाली रहा ताकि। हाँ, हाँ, चला दीदी, तब बहुत गोतिन पड़ोसिन में जाल जाला ने, पेट खाली करके। अब्बे देखा ना, अपने त अपने बहिनी बधावत, अब बियाह शादी अपने त अपने चट्ठ जौन पैदा करे, छेरी छेरा कुल लेके, यानी ना सोचे ना अटी कि ना अटी, चल हम लोग चलल जाए। हाँ, चला। तू जा अपने माई बाबू के लेकर, पहले चल, जल्दी से हमने पहले कुछ खा लेवल जाए। हाँ, चला, चला, चला। जाए तो अपने माई बाबू के लेके हम देख लेब, ठीक बा? कहा था ये कि कहिया से कहे रहे कि पाती पूरा हटाई के बालू बढ़िया से तो बिना तो सब सुनाबा ना करत। गोलियावत है ना, बिना का कही जाए बुढ़ऊ? का कही जाए? अब पाती कुल वैसे लिया इतना महंगा बालू पे जाबू खरीदे त चुन्नी के बार गरम हो जाता सरवा। तन्नी पन्नी बिछौले होता, सही से रखले होता त आती पाती एमन नान भइल हो, तब तक कुल मेहनत कुल त हम ही करी। और सारा घरे में सब जने हन, खाली नाम भी ना है। जवन काम है कुल बुढ़वा करे। हैं? का करबा, दू ठे बेटवा हन, कौनो अरथ लायक ना हमें। अरथ लायक काहे ना भेजत हऊ, कमाई गए हैं सार लोग कमाई, जहिराबन करे केतना पैसा देई, हैं? दू जने सुबरबन करत का हमें सब देई। तो कमइहे ना तो इहो तो बतिया है, कमइहे ना तो घर के खर्चा कैसे चली? एक ठे बिटिया सियान हो गइली, ओके पढ़ावे लिखावे के हो, शादी बियाह करे के हो, एकरे बारे में ना सोचत है, तोहरे खाली गोड़वे ले सूझे ले। का गोड़वे ले सूझे ले? हाँ। नहीं, तोही बहुत सोचत तू। हम तो कुछ सोचबे नहीं करे। हाँ, तोही तो कुछ सोचत हऊ दिन और रात। तब के सोचाला? तू सोचत है? का सोचत है? काहे कचकचात है बैठ के? कचकचात है, ये तो, तोहने का हमार बतिया तो जहर लागत है। सही बात कहा, हम कचकचात है यहाँ। तू सब बड़ा निक महतारी बेटवा, तू सब बहुत निक करत है। हम हमार बिटिया बड़ा खराब है यहाँ। हैं? हमने बहुत खराब है हो। सरवा दिन भर कतौ खेते में, कतौ बालू में, इधर उधर लगाई रही, तो तब इनकर करेजा जुड़ात ना तनिक हमें देख। ये देखा बुढ़ऊ, ढेर जिन बोला। हाँ, ढेर बोला तो। हाँ, ढेर जिन बोला, जवन है कि काम धंधा करा। करा अपन अभी काम। करे लायक बाटा। हाँ, अब तो हम जवान है। अब हाँ, तो हम 18 साल के लवंडी है, जनतू ना है। इतना कुछ देखत करत यहाँ जिंदगी सरवा इतना निकाल दे ऐसे। अरे, तो जब ले माई बाप जिया ना, तब ले करे ना सब कर। हाँ। हाँ, तो वही ना करत है, बूढ़े का निपोर भयल है। निपोर नहीं, कपारे पे ना रहा, पता चले तो। हाँ, अठे बिटिया सियान भइल है, कपारे ओकर ना ध्यान है कि पढ़ावे के, लिखावे के, शादी बियाह करे के। एकर ना तोहरे पढ़ावत ना है बिटिया का हम, हैं? हाँ। पढ़ावत ना है, तब पढ़ावत है, तब जाता पैसा कौड़िया को जोन हमार लगता। बेटवा पढ़ावत हन, तू का पढ़ावत? हाँ। बेटवा, तू तो बड़ी चौक है, हम तो सरवा बेवकूफ है एकदम ना। हमार तो कोनो गिनती ही ना हो घरे में, हैं? तू और तोहार बेटवा सब बहुत लायक है। करा अपन, हमरे बस के ना हो अपन। गोलिया ही ना हो, कुल बालू पन्नी फैला के ले जा। अब तो गोलिया ही बैठा रहा। हाँ। जा बैठा, आराम करा। आराम कर। देता ही हूँ मारे आराम, देखा था ही ना। दू ठे पतोह है ना भाई, उन्होंने एक लोटा पानी लेके ना आए, नहीं चनी बुढ़वा के तनी एक लोटा पानी दे दे, एक डब्बा गुड़ दे दे। उन्होंने के तो औरो ना ख्याल है। वो सबे एकदम महारानी है, क्रीम पाउडर लगा के सज के एकदम ऐश्वर्या राय के माई खुदे बने छे। हम आओ ना गोलिया, अजी नहीं करा। चुप मार के। बैठा। बाबू, देखो, हमने मारे ना दोनों जने। क्या मारे सा? कहा दोनों पतोहियन मारे ना, मारे। अरे राम, काहे के तयो के? केथा बिन बहिनी? वे पढ़त रहे, वे बिना मारे ना, के को देखा, यही बात कहे है कि सियान लड़की हो गइल है। लड़का कतौ देख ताक के ढंग से बियाह शादी कर दे, तोहरे तो खियाल ना हो। तो का तो खाली बियाह भाई शादी के तब ना। कवन मारेस बहिनी तोके, बड़की मारेस, छोटकी मारेस? दोनों जने मारिन हमें। बतावे, एकर एतनी मन बढ़ गया बा। तोका कही तक तही दोनों मन बढ़ाए है। आज तलक तू सबे ना मारा, उ दोनों जने मार दीन हमें। लियाए रहे ना, बड़ी निक का देख के लियाए रहे ना, बहुत निक करत। हैं? बताओ, हमरे बिटिया के मारत तो करे तनी हिम्मत होइ गई बा। तोहई बड़ा निक्का है यार, तोहई बड़ा निक्का है, खोज के लिया लाला है ये ना। देखा तोहई गई रहो। देखा गई, हाँ। लिया आला है, हमार पतोह पहलवान है, बालट की नहीं रही, तनी कुल करी धरी। ई का नहीं है, बिटिया के हमरे मारत हियो। अब आपस में लड़त जा, हमार मत फरिया। अरे यार, एके पूछ पहिले, कैसे कहा तई? कैसे कहा थी, जाके पूछे के चाही ना, काहे मारी हाँ। है? या हमें गलती चल, ठहरा। चल, चल बहिनी, चल, चल, हमें चल, गलती चल। ठहरा। हे बुढ़ऊ, चला हो। सुन ले पहिले, जा, चला। ओन्हने के भेजवाए देना यार। हम बनाए देब दू रोटी, हम खाए लेब, लेकिन चले, हम नहीं भेजवाए देब। हमार बिटिया बनाए ले, हम गरियावत रहेन दोनों जने के। हाँ? का कहत रही? तू बाहर आओ। हम्मे कहत रही ना? हाँ। कवन कहत रही, छोटकी कि बड़की? दोनों जने कहत रही ने। चल, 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 अयो, चल, भाई, चल, बाहर चल। कहत रही? चल, हाँ, चल, और तो लंगड़ा कहत रही। ई पड़वा के माई के तब मार के हम। चल, चल। बहुत दिमाग खराब कर ले, बहुत चाँव चाँव बोले, थपरिया गया नहीं, ए बगल, ओ बगल, कनबोजा से न गईली, उ बहिरा के बोलाए के लेके आन बहिरी के, देखब केतना का कराला केहू। ठीक कैलू दीदी, बहुत नीक कैलू, हम तो वो चाहते रहली है। अरे एक लड़की है, लड़की के नहीं रहा, अच्छा सियान भइलू, ठीक है, मनई ना मरले हो, लेकिन एको तू काम ना करतू, एको तिरुन ना तोरा, तू जाबू अपने घरे तो कहियन कि कवन गुण सहूर सिखलेन, माई बाप निपुर जइयन, भाई, ओकर भाईबा जइयन, बेइज्जत होइयन कि नहीं? हाँ, तब कनकिया थमनो कटी ने। हे का बधौगा लगी रे, अगोरी अगोरम है। अब उहे त हे दीदी, कौन गनवा गाइबू, तनी गा तू गाए दे तू। अरे हटा रे, हमने में देखत ही, आ लानी हमरे कके ससुर की लड़की। हाँ। ऐसन दबक दबक बैठा बहिनी, हमरा गैस बनावत बहिनी, बीड़ी देता, खाली बीड़ी वो सुरती मांग मांग पान खाए को गावत रानी लोग, हाँ? जानत हो केतना 500 पनवा लाल कुल खतम होइ गल, बस मांगी मांग खाए गई ई नाना से हम नकुआई गइली और कुछ ना। ए दीदी, गई तू ने का खे? का करब, चाहे अधावा बदावा, चाहे भाड़ में आज फरिया का, चाहे ननद रही, चाहे त हम रहम। चुप रह, बुढ़वा बता। हाँ, हाँ, आवत है। चल ले बहिनी, चल तो के पूछी तो, काहे के? हाँ, माई पूछ, काहे मारिन है? ई बैलट की नहीं जवन है कि तोहने काहे के हमरे बिटिया के मरलू है? बैठा, आ पहिले तब न फरियाइबू। बैलट की नहीं तोने हमरे बिटिया के काहे मरलू है? तोर बिटिया को काम धंधा करत है, बड़ी आऊ है। हाँ? सियान सरीख हमार बिटिया आवा, तोहने कैसे हाथ छोड़लू है? पूरी बस्ती भर में तोहरे बिटिया बल्लो झिया, और केहू बिटिया बल्लो जना, केहू बिटिया ना पैदा कर ले, तोही बिटिया पैदा कर ले। भैया बहिनी हमार गाँव पर तनी कह दे। कर है, कमर कहाँ से लंगड़ा मेरा? हाँ? लंगड़ा कहाँ बा? हाँ? तोहर बाऊ बा, सरे घाव बा, फिर घाव। हाँ? हम लंगड़ा है? कौन करी यात्रा रे भाई? ई लंगड़ा कलर नहीं बाऊ। हाँ? कर तो लंगड़ा। अरे, अरे, कपड़ा फाड़ ये बात। जा तो हे बुढ़ऊ, मारा ओरा जिन। हाँ, कैसे कहा था? मारा ओरा जिन, जवन की मरले से, जवन की अपने बिटिया का को काम धंधा करे कहा था, बहुत होइगा, समझला, बहुत बर्दाश्त करी तोहार हम। हमार बिटिया काम करे? नहीं, तोहार बिटिया यहाँ आली महारानी है ना, तोहार बिटिया आराम करिए का, बस काम न करिए। तो तोहने दू मिला का करे बदे आइल हो? खाए आइल, आइल ला। देख लो। खाए आया हो। बिया गवन खाए आया हो, तार बाऊ, यहाँ दाई के रखे हैं, का खाबो? हमार भतार मनी ऑर्डर भेजा था, तब खात हिला, जाना बुढ़ऊ। मनी ऑर्डर देख ले, देख तनी का कहत है। एनकर भतार मनी ऑर्डर भेजा, तोही तो लेके आयो अपने भतारे का, तोही तो पैदा करे हो। हैं? एक काम करे, एनकर बियाह शादी करके भगावा, ये जीव के बवाल भगावा, हटावा इसे एके ते। काहे भगाई रे? तोरे कपारे फाऊ। हाँ, हाँ, हमरे कपारे। हैं? हाँ। धकड़वा दे के चापा मर जाबो। जा रे बुढ़ऊ। हाँ? ए लंगड़ा कचोरवा। लंगड़ा? नहीं, नहीं। हाँ, लंगड़ा। हाँ, ए, ई सही कालू दीदी, एकदम बहुत बढ़िया। ए, देखा ता चप्पल मारा बा, मुँह दोहर जाए। ये कुल करावत हिया। हमारे मारा जिन जा, बता देत हई तोहरा। मार, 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 मार। लड़किया के मारा जिन। मार। सही है। अब हम चुप बैठब का? हाँ। फोन करा पड़वा, कह दे मारे बुढ़वा, जा। जा फोन करके बुलाए जा। देखिए, ये सर का करत है। रोवा जी दीदी। हाँ, रोवा ये जी। बुढ़िया कुल करावत है, भाई। का बुढ़िया करावत है? लड़की सियान भर घरे दुआरे भेज ना सकत हूँ, ये कोनिया, कोनिया करी, करी, भतार से बतियावल करी। हमारे देखा, लड़की देखा, देखा। रहा, रहा। जा, हमारे जान लड़की करे सियान है। जा। गाँवपुर में बहुत जना ये बहिनी, लड़की है, हमारी बिटिया ना हऊ, तू बिटिया ना भाई हऊ, एकदम मारू जाने, यहीं रहा, यहीं रहा, रातू काहे ने? तो रहबे करब। हे दीदी। क्योंकि कहीं बुढ़वा कंचलो लंगड़ा, लंगड़ा तही करावत है, भुला और कुछ नहीं। ए पड़वा, ए तुम भगाई के ले जे। सही है, सही है, सही है। मारे ला, तू लग चुनिया। काट के भाई ने बना दिया। अब हमरा मन के बात है। मार, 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 मार। मार बिटिया। आई, आई ना यहाँ। ना बोली तकर का मतलब? बुढ़िया नरी के देखा। ए, खबरदार अगर हमरे माई के ऊपर हाथ उठाइबू, उठाइबू, उठाइबू। का? अरे, मजा आ। खाए लगल दीदी। ना बनइबा? को मारे के चाहत है। ना बनइबा त खाना? ना बनाई। निकल। निकल जा हमरे घरे में से। निकल जा, बहिनी, तो लाश बिछा दे। सुना ए। मार दम गर्दन में तो। दोनों जना काट के कटले बाटा गर्दनवा, कटले बाटा, जैसे लगा था खरीद के लेके आल हुआ का, बियाह के लेके आल हुआ, समझ में आल? यही बात है तो तोहलन के लियाई अबर गाल हकी मारे, मारा। लड़बू तू सबे हो, लड़ाई आई हम खाली। का करे आली ला, बड़ा खियावे आली ला का? बहुत बढ़िया हमरा मन के हो, मारे जा। हाँ, तोहरा मन के धोबे करी माई, तू तो देश के माई। देख ना बाबू। कैसे कर गया? हाँ? कैसे बता? अरे भाई रे। अरे भाई। आई। बहुत बढ़िया। अरे, हाथ जिन छोड़ा, हाथ जिन छोड़ा, ले। हमरा मन के मार के जरी पकड़ी, ओला हाथ तोड़ दी है उल्टाई। जा रे बाबू, बस कर। जवान भाल हंगा, बूढ़ा हाँ। गाल में करा मत कर बाजे। यहाँ। बाजे जात हंगा, लवंडा भाल। समझा देते अन्ने के बता दे, हम जात है। और जौन हम अपन देखे ही। हमरे घरे अन्ने के रहे के जरूरत ना। नहीं, तोरे घरे ना रह, तू भगा परा के लेके आला ने। ए बुढ़िया, यहाँ अब तो समझाई जरा। बैठा हूँ, बैठा। माई। हाँ, आई। माई, बैठ ना, बैठ। बैठा। बताओ बहिनी, दुल्हनिया। दुल्हनिया ना तो घर। ई बतावा, तुम्हें एक बहुत अच्छी बात बताई, ठीक है ना? हाँ। ई जौन बल्लोच पल्ले उन्हें, ना बिटिया काम आई, ना का बोल जाला कि बेटवा, आ ठीक है ना, दमाद जब खटिया परबू ने तो बुढ़ घोगा ना कंचोदा बहिरो होगा, रड़ाऊ कंचोदा, तब तुम्हें पतोई के बात याद आई। ए, बहुत गरिया तू। जब हम ऐसे कहा थी, तुम्हारे बिटिया का कहले होगी? काहे वो एको काम ना करत ही, हम पूछत ही? ना करत। काहे ना करी? जंगर चोर है देश के। हाँ, हाँ, ना काम ना करी। मत बनाए। हमार बिटिया खाली पढ़ी लिखी। ए बूढ़ा, हाँ। तब जाए के ना लकड़ी लगाओ और दाल भात बनाओ, खाए लू माई। कहाला कि दहेज में माई बाऊ के ले जाओ। हाँ। चल जा तू, ई बहिर चोदनी कुछ और सुनी, लंगड़ा कुछ और करी। हाँ। करिए ना एको। ना कर। बहिर चोदना है। सुनाए लम्मा तोरे? नाही, ए, सुनाई ना, तना बहिर त ना है ला, हम कि ना सुनब। फालतू, फालतू बात बोलत ही ना और कुछ ना लोगन। हाँ, खाली बिटिया जब पहले देखा साँड़ तब। पहले बाजे बिना कायदा के। एक तिरु नहीं लड़की ना तोरत, केतना, केतना लड़की ना अपने गुण सहूर से बेचारी ना बोलक, उनका बिटिया देखा दिन भर खटल करे, ये करतबा सिखल रहे, पढ़ाइया लिखाइया, डीएम, एसपी, कलेक्टर बनिए। बनबे करब। अपने बिटिया के हम पुलिस घंटा बनाई। बन के ता? हमार सपना अपने बिटिया के हम पढ़ा लिखा पुलिस बनाई। हाँ, हाइट है ना पुलिस बनावे। हाँ। तहार हाइट है हो मोटको। हाँ, हाँ, मारो ना थपवाइयो ना तो वहीं बस पल्लोटा हो जाबो। बताई, हाँ। सुना दीदी, यही के जरन से ना रोज हमार एक एक पौआ वजन घटत है, रोज एक, बस एकरे जरन से। ते भी यही हो जाइबू ऐसे। देखा तो दीदी। हमारे बिटिया के मारा जी। सही हम का करी? मार रहे। ठीक करत छी, मार। मार, बड़ी जोरवा लगावत, बड़ी जोरगर हऊ। हाँ, हई। तू हमसे कम तरी ढील रहा। हाँ। देवी ना हऊ। हई देवी ना। बहुत बलोच हऊ। बहुत बलोच हऊ। भाग माई, भाग चल। ठीक है बहनी, ठीक है, ये सिखले रहे। हाँ, चला भाग चल। हाँ, ऐसा बलोचई कर करा। अरे माई हो, मल्ले। बहुत ज्यादा नखुआ ले ली ना, एक काम करब ना, ये रहबो ना करब, हम लेके जाए अपन बिटिया, कंचोदी बहिरी लेके रहो, अपन बिटिया बल्लोच बनौले रहो। देख काम देला तू है, तू सास ना हो, सबसे बड़ी अत्याचार हो, साड़िन पाल के रोज झगड़ा घर में करावत ना के बियाह साड़िन के हम ना, ओकरे माई के। पहली बार ये सोचे के चाहिए इनके कि सयान लड़की है, वह उम्र समझ बियाह कर दी, भाग पर आ जा कतो, लेकिन ना ही खाली मरवावत है। ज्यादा ऐसे जइए ससुरवा में ना, ऐसे मरिए ना तो रोज के? संझा कहिए। ससुरे से अगर आइ गइनी ना, सुन लेब के आधे पड़े, तब ताला मार के निकल जाब। कौनो से कह देब, कह दे, "हइया ना, जा दूसरे घर में ए दीदी, सुतला।" हमार है, हथवा उठावा तनी। आय हो माई, हथवा लगत का लगत है, आठ आठ रोटी खा ले, उ कम या हुआ, बहुत तेज या हुआ। हमरे काने मरने घाव लग गयल हुआ। चला, चला जाए, बुढ़वा करावत है ना, चलत इनसे फोन के पूरी बात बताई। हम वो बता देबे, कह देब ना कि अब हम ये राग ना बम्बई लेके चला, हम डरा हम जा। ई छिनरी घरे में।